बहिनी जाई कोयर भूसा कइ दी, हमरे अलावा केका चिंता है भाई? जतिक गइया क दुधवा होई कुल हम पी लियब, ये घरा भर तो पीबे नाहीं करते। बाल्टी लेके जैसे दुहे जाबी, तैसे बाल्टी जैसे दुह के लेके आए के डरवारी टकाइब ना, तैसे 152 गहकी बन जइहैं। कहूँ मुँहवा लगइहैं, कहूँ मलाई खइहैं, कहूँ कुछ करिहैं, कहूँ कुछ करिहैं। करे के दाईं घरा भर उछिन्न होइ जात है, केउ देखाते नहीं। माँ जी, जाइए कुछ सब्जी लेते आइए, घर में कुछ नहीं पड़ा है। ए, घर में कुछ परा रहा चाहे सुलुग बेच जाए, हमसे कौनो लेना देना नाई है। यतरा मुहारे परी उसियार रहत है, घास काटा वाला रहती नाई कि कुचरी लेके तनी सम्म कइ दियो। का कहते हो? कुल सब्जी बराई है, अभी परहिए फूल गोभी मंगाए हैं हम तोरे बुढ़ऊ से, कुल बरवाई दिहो। देखिए सासू माँ, ऐसे हाथ हिलाने से काम नहीं चलेगा। अरे, कोई मैंने खत्म किया है? आप ही तो बोली थी फरा बना दो, आलू गोभी मटर की सब्जी बना दो। एक कढ़ाई भर के बनाना, खूब चोख के, खूब चटक के बनाना, एक कढ़ाई भर के। काहे कि बहुरिया पूरी सब्जी हमें लाग जाई और ओराए के नहीं चाही, घटे के नहीं चाही। ऐसा किसने बोला था? आहि रे बाप, आहि रे दादा, तू हमार खाब पियब निहारत हो कि हम कढ़ाई भर सब्जी खाई थे? देखिए सासू माँ, अब मुझे गुस्सा ही आ रहा है। मैं आपका खाना पीना क्यों निहारूंगी? है नहीं तो आप ही बोली हैं तो वही मैं बता रही हूँ। तो जो आप बोलो वो बताऊँ, वो भी बुरी हूँ मैं? मैंने किसी का खाना पीना नहीं निहारा है। आप खाती हो उतना ही, निहारने की क्या जरूरत है? कोई भी आपको देख के बता सकता है कि आप कितना कम खाती हो। मने ई, तू ई कहा चाहत हो कि हम बहुत ज्यादा खाई थे? तोरे निहरा सा आवत है का? अच्छा, इसीलिए आप इतनी देर तक चुप थी, सोच रही थी कि अपनी बहू को कैसे मैं कुछ ताना मारूं। हाँ, कोई नहीं मिला तो मेरे मम्मी पापा ही मिल गए आपको ताना मारने के लिए। वो लोग भला क्यों भेजेंगे? वो लोगों ने क्या आपका ठेका खा रखा है क्या? अरे बाप रे बाप, तू हमसे यतिक जबान लड़ात हुई यतिक? अरे अब्बे कौनो टोला मोहल्ला वाले आइ जाए, सुन ले, कहा बहिनी, देखो मोटर पतैया कितनी बजिंदा है, अपने बूढ़ा पेठारी ना लगे दियत, दिन रात काम करते ये नहीं, नहीं तना ना उगतत, मुहारे दुआरे निकलत इनवा दे छत पर पैरा परा है, सीढ़ी लगाए कि नाई कि चढ़ जाए पैरा बटोर लिए, या घास बाल के बहाए जाई थे, इनाई कि तनी भर कुचरी मार दिए, का जानी कौन पूरा दिन तिगानी तारत हिन, जान है बहरत बर्तन माज के लाए के आदे धर दिए ना। हाँ, ये ठू खाना का बनावत हिन, मारत हिन हमें मुड़े रहत हिन, है नहीं तो। और वो सारा सारा गंधाव गंधाव ऐसे लागी कि उबाल के पकन के दे दीने। झोवा भर तेल डालिए तब वो कोनो स्वाद नहीं आवत है। पर नहीं, हम तो कुछ नहीं बतन, जाए दियो, जाए दियो, जाए दियो। अरे अब कितना जाए दी हम कि तो टोला मोहल्ला पूरा इकट्ठा करी गाँव भर। हे, हे गाँव वाले, देखो हमरे पतैया के करतूत। हाँ, हाँ, बुला लीजिए गाँव वालों को। किसकी बहू कितनी अच्छी है ना, पता चल जाएगा। किसी की बहू कोई काम नहीं करती, सारा काम सासू माँ ही करती हैं। तो भी मैं आपको खाना भी तो बना के दे देती हूँ। और आप क्या बोल रहे हो, मैं कितना गंदा खाना बनाती हूँ? ठीक है, तो आज से आप ही बनाना खाना, मुझे नहीं बनाना। हे, लागत है फुरे रिसियाइ गए। अरे, ई ना बनाई तो कुल कमवा हमें दादा करे पई। बपई रे बपई, चौका, बर्तन, खा, पानी, गोरू, बछरू, मुहारा, दुआरा। ए, जाए दियो, जाए दियो, लावे का समझाई दी। हे, लागत है मोरी से मैं कुछ ज्यादा बोल गई कहा। अरे, जो ई ना बनाई, बड़ी घमंडिन है। अरे दादा, हमार करमवा फाटत रहा जब ई हमार पतोह बन के आए रही तब। का भय, काहे गोहार मचाए हू सब? चलो, नीक भई झिनकू बप्पा आए गए, झिनकू बप्पा यही वाली करत है। अब हमें चार बात बोली है, बस ही खुश हो जाई। अरे, ई भतार काटी ही चाहत है। अरे पापा जी, क्या गुहार मचा के रखे हैं? अरे, हमारी सासू माँ को तो हमारा कोई काम नहीं अच्छा लगता। खाना बनाती हूँ, बोलती है, "इतना सारा तेल डाल देती हो, मेरा तेल ही खत्म हो जाता है। उबाल उबाल के दे देती हो, कोई खाना अच्छा नहीं बनाती तुम।" अरे, रहै दियो, यह मोटका काई, एकर जिभिया लागत है, बरस मंजन ज्यादा कइ लिहिस है, जिभिया ज्यादा छोड़ लिहिस है, सौदिये एकर चला गए है। अरे बच्चा, इतना बढ़िया तू खाना बनावत हू दादा, जब से तू आयो तब सब नीक खाना खाए पावे लागन। नाई दाल के नाम पर पानी और भात के नाम पर जरा जरा पपरी, इहे मिलत रहा मोटका के राज मा। देखो इन्हें, देखो ई। अरे पतोह का पाए मगन भए। अरे तना बुराई हमार तू कियो, हम सोचे एक भी बूंद करबो दादा, तू तो हमें मारे धोए पलस्तर के डारियो। का भे रे मोटकनी, काहे हमरे पतोहिया के बोलत रहीस? अरे झउआ भर सब्जी लाए हन, कुल बरवाए भइन है। अब की तो फिर जाई दौड़ी दौड़ी खेते तब लाई सब्जी तूर के। कोहड़ा लौकी मने नाई भावत इन्हें, ये कद्दू की सब्जी हम नहीं खाएंगे। हाँ तो का नीक नाई लागत तो ना खाई भाई। आ तोहरे अस गाँव के गवार थोड़ी ना, अब तोहरे नैहरे में कोहड़ा कोहड़ा होत रहा तो दुइ चार महीना तो लोग कोहड़ा के सब्जी के अलावा और कोनो सब्जी खात रहो। अरे तो लोग बाजारी सब्जी नाई लावत रहो। अब वो बड़े घर के बिटिया है, वो ना खाई कोहड़ा के सब्जी तो हम कौन मगध है? जाओ दूसरा सब्जी के इंतजाम करो। पापा, मैं मंचूरियन बनाने वाली थी, सोच रही थी सासू माँ से बोल दूँ पत्ता गोभी ले आए, इन्हें बहुत पसंद है। सोची थी इनके पसंद का खाना बनाऊंगी आज। जाने दो, अब मैं कुछ नहीं बनाऊंगी, अब बनाएगी सासू माँ और खुद खाएगी। का बढ़िया तू मंचूरियन बने रे? अरे तनी हमें पहले बता दे तू, आउ गगर गगर करे लागियो, का करी, हमार दिमाग अपसेट रहत है ना, इतना काम रहत है, तोर बुढ़ऊ तो कुछ करते नहीं, बस दिन भर खटिया कर तूरत है कि तो पुरभात में चला जाते। अरे अब्बे हम लाई थे बंद गोभी, अरे चटकीला खेतवा में है, अब्बे चोराइ लाई थे चार पाँच गोभी हम, अब बनाए डार मंचूरियन बनाए डार रे, बनाए डार, बड़ा मन कहत है खाए का, चोखा चटक। का भे मोटकनिया, रलिया चुइ गे? अरे ओका तू इतना टेढ़ बाकुल बोलबू तो मंचूरियन ना आग खवाई दी, खाई लिहू। नहीं सासू माँ, अब मैं कुछ नहीं बनाने वाली, मेरा मूड ही मर गया, अब मैं जा रही हूँ। हे पतोहिया, रिसियाओ ना, तू तैयारी बनाए रहो, हम जाई थे गोभी उखाड़ के लेके आई थे। हे मोटका, यही मारे कही थे, जौन बने तौन खाओ, नीक से तिर रहो। जब भसोट नाई है तो चो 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 कुकुरी जबान आपन ना निकारा करो।